हियाँ का करती है भौजी? बैठी ही। बैठी बाटू? हाँ। ई सज गुज के कहाँ जाती है? जाते ही नैहरे। का करके, काहे का जाती है नैहरे? रक्षाबंधन है, तोका नहीं पता है का? नहीं पता बा, घरे उरे बताए ना है का? नहीं। अब का तू अकेले काहे बैठी है? भैया ना लिया इनका? नहीं, ना लिया गएन। कहे चला लिया जाए, रात भर लड़ाई करन, लिया के नहीं गएन। अच्छा, रात भर लड़ाई भवा है? हाँ। तब फिर घपर घुप सुनाते रहन है। हाँ, ये करत है नो। अरे समझा दे उनका ढंग से ना एक आध दिन। हाँ। अरे खाना वाना देबू ना, खुदे सुधर जाइए। सुधरिहे ना, कभो ना सुधरिहे। जे बात से ना सुधरा, खाना से कभो ना सुधरे। बात सही है। का बताओ, पहले कुछ आने तरह रहे ना, कुछ बदलू गए हैं। एकदम बदल गया हाँ। हम सोचे तू बदल दीनी है, लेकिन अपने ओए आप ही बदल गया हाँ, अपने आप है। अच्छा, तो एक काम करा ना, चला घर, हम मतलब भैया के बताए दी कि पहुँचा दें। नहीं बताया ना, जा मुँह मारे, हम जात ही, चली जाबे। अरे चली जाबू, इतना दूर कैसे जाबू? ऐसे चली जाबे। कैसे चली जाबू, पैदल है? हाँ। कहाँ बा घर? यही मऊहर कहती है। हाँ, फिर है बस मिल जाए। हाँ। गाड़ी उड़ी है। चला ठीक है, फिर जात ही हम घरे फिर। ठीक है, बताया ना लेकिन। नहीं बताउब ना। हाँ। ठीक है। ठीक है। के सो? हाँ, कहाँ तू हेमू जात है? अरे यार, हमार मेहररुआ घरा ना है यार, ओका ढूंढत ही, कतो देखे का? हाँ, हाँ, देखे तो ही। अरे भाई, बताऊ त कहाँ गए यार? कुछ पैसा वैसा देबे तो बता देब। अरे भाई, पैसा तू बाद में ले लिहा, अबहीं तू बतावा ना, हमार मेहरारू चली जाए यार, भैया यार, बतावा यार। हमका तो भैया रोके हैं, कहीं ना बताया। अबे मिल के उते ही। रोके हैं? हाँ, कहीं ना बताया। कहाँ मिली रही तोका? काहे बताई? यार बताए दे भैया, जान ला हम एकदम बेकार हो गया, मेहरारू माँ चली जाए ना, हम जी ना पाउब मेहरारू बगैर। बैठी थी यहाँ करौंदुआ के लगा। करौंदुआ के लगा? हाँ। कहाँ जाती हैं, कहाँ बताई ना कुछ यार। हमका पता बा ना। अरे यार बताए दे भैया, कहाँ जाती हैं? जाती हैं नैहरे अपने। नैहरे? हाँ। अरे यार, उनका कहे हम ये काम कर ली, हम ओकरे बाद तोको लिया चलब, मनबे न भाई, कहबे यार हमार। पता लगा रात में तू सब झगड़ा करे है। हाँ ठीक है भैया, लड़ाई झगड़ा के मतलब ही थोड़ी है नैहरे भाग जाइए वो। तो कहेन तो हम कहा सुने मा, हाँ, सुनते ना आया कुछ, कहेन हम लिया ही ना जाए। अरे भैया, उनके कहवा सुनवा सब मानी थे, लेकिन वो अपने होता थी, अपने होता थी, का करी हम बतावा, तू बतावा। सही बात है, ए भाई, हम जाते ही ना, हमार मेहरारू चली जाए तो हम बेकार हो जाए। जा, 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 मेहरारू को तो छोड़ देते, जा। अरे, तू हियाँ का करत बाटू? का करी? अरे, तो अकेले काहे भागियो? हम कहे तोका ना कि हम खेते के काम कैली, ओकरे बाद तोका लिया चलब। जब तोका कहे हमका लिया चलत, लिया नहीं चले। अरे, कहे तो 1 घंटा रुक जा, चलब। हाँ, साल में एक बार जाओ के मिला था, तो उहे चलबे, जब चला तुरंते भाग गया। तू ही बतावा, पैदल जाबू तब जल्दी होए, गाड़ी से जाबू तब जल्दी होए? ऐसे चली जाब पैदल, नहीं है, वो गाड़ी मिल जाए हमका। अरे जिन जा, नहीं तो हम रह ना पाउब तोरे बगैर, जानती है, तू ना रहबू तो हम जी ना पाउब तोरे बगैर। चाहे ना रह, हम जाबे। का चाहती है, मर जाई? काहे हम इतना ना कहते कि तू मर जा? इहे जान ला, तू चली जाबू ना, तो हमार गोड़वा के दबाए, हमका खनवा के दे, बतावा? ना, ये तोरे स्वार्थ के लिए तो राखे नहीं है हमका। तोरे सिवा हमारे दुनिया में के बा? हाँ। एक ही पड़ोसी नहीं है, वो तोहरे जाए के बादे आवत है। तो कहाँ माना करा तनी के कहे लिया चला, नहीं सुन्या। तुहू कुछ कहा मान ले करा हमार। माने तो ही। का मानी, का मान? बीत गया बा, 4 बजे तो है। कहो ई बतावा, ती सोनवा का, ई जौन कनवा में पहिने बाटू, तोहरे ई डर ना लागत, यह चोर ओर छीन लइहे त है? भले लइके चला जइहे। तो फिर रियाबू, कहबू हमका सोनरस खरीद दे। हाँ, बनवाया। जब लिया के चलबे त और का होए? हमरे इतना पैसा नहीं बढ़ा है, ठीक है? तो ऐसे धरा रहा, कोने में के देखत आए कि इनके का बा, ऐसे जाई थी बन के सब कहीं इनके कुछ हइये ना बाटे। मतलब तू दिखावे जाती है हुआँ? और का, जौन चीज रहे मनई पहने के चाही। हमका तोहरे ऊपर पहले डाउट है। तू लाइन मारे जात है बच्ची। अच्छा, बताओ तो, लाइन मारे जात है? नैहरे मनई लाइन मारे जात है? रखियो के लिहू ना? चल के बाबूगंज में ले लेब। पैसो लेहे बाटू? हाँ। पैसवा कहाँ पाऊ तू? धरे रहा जौन हो, हम ले लीन ही। तब है तो हम हेरता ही पर्सी में 1000 रुपये रही, का होइए? हम ले ले ही। ले लूहू? हाँ। बिना बताए का करे लूहू पैसा तू? न देबे त का करब? तो मतलब तू चोरी करबू? हाँ। तू अब इहो चोरी करबू? आदमी के जेबी से निकारब चोरी ना होए, समझा? बिना बताए के निकालब, ओका चोरी न कहिए, ठीक है? जब देबे ना, बिना बताए निकालब। अरे, तू हमका जिए देबू कि ना जिए देबू? अबहीं तू कुल मिला के घरे चला, हम अबहीं 1 घंटा बाद तोका लिया के चलब। अबहीं तू चला घरे। हम ना चलबे। अरे हमार सोना हो, हमार चिरई हो, चली चला। ना, हम जाब ना। अरे मान ल कहवा हमार। ना, इतना सब पहने ओढ़े यही, इतना लादे यही, चलब घर नइहरे। हाँ तो चला, तोहका गद्दा बिछाए देब, गद्दा बैठी रहो, जब हम काम कर लेब ओकरे बाद चलू तू, ठीक है? तो रतिया में चलबे लइके? रतिया जानती है? हाँ। अबहीं तोहका लियाए चलब, रस्ता में तोहका बढ़िया बढ़िया मिठाई खरीद देबे, राखी खरीद देबे, ओकरे बाद चलब, रात बिरहा सबेरे आउब, ठीक है? अच्छा, रतिया में चलबे, जब रात में पहुँचब तो एका सब के देखे हमार? अरे महारानी, मान ले तू कहवा हमार, तू तो और अपने ओतत रहत हो। नाहीं, दिन दिन में चलबे ताकि मनई देखे कि फलानी आई गई। चला फिर, चला ही लगते, चला। हाँ, चला। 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 आ तोहका पैदरे घसीटब, चला। चला।